आहा, अरे भैया, मजा आ गया राजू। ए बगिया में आके बैठन भाई, इतना नीक भाई बयार बहत बिया। आ जोर जोर भाई, एकदम मन गदगद भैया। हाँ, सही कहत हैं आप। बयरिया तो बहुत नीक बहत बिया। घर में रहे रहे एकदम मार पसीना से एकदम भीज गए रहे। यहाँ आके इतना नीक के जुड़ात बा, मजा आ जात बा। मन कहत बा यहीं बैठी रही। अरे सढ़ुआइन, का वही मोबाइलिया मार सेल्फी लिए दिया है? अरे बाद में फोटो सोटो खींचियो, आवा बैठा, थोड़ी बोल बतला लिया जाए। जीजा, ये बहुत नीक फोटोया आवत बिया। हम कहे ला फोटोया खींच लिया काटी, सेल्फी वेल्फी फेसबुक पर डाल दे, बहुत लाइक मिले। तोहका तो हरदम ही मोबाइलिया में जीव लाग रहत है। अरे मोबाइल छोड़ा, आवा बैठा। ए देखा, मोटकौ निखारिन आपन, इनहु टिप टाप शुरू किहिन। मोटकी, बंद कर मोबाइल पहले, पहले हमार बात सुन। का भाई, हम मोबाइल ही नहीं चलाए दिए ताहे। अरे तहिका कुछ ध्यान वान रहत कि नाहीं? कौने चीज के ध्यान? कौन चीज है, बतावा? अरे आज अपने दर्शक गण के कमेंटवा पढ़ा जाए रे। अरे इतना नीक नीक कमेंट करत है अपने भैया लोग, पढ़ के आज सुनावा। हाँ, सही कहत है आप। भैया और बहनी हमरे तो बहुत नीक नीक कमेंट करत ही। हाँ, मोबाइल खोल लिया जाए सब। कुछ कमेंट हम पढ़ देई, कुछ मोटकी तै पढ़ दे, कुछ सढ़ुआइन तुहूँ पढ़ दिया हो। भैया कमेंट यार बहुत आए बा। अगर भैया जेके नाव ये वीडियो में ना आ पाए तो भैया वीडियो नीचे अपन कमेंट कर दिया जाए, अगले वीडियो में भैया आपके नाम जरूर लियब। सबसे पहले हम पढ़ब, लेडीज फर्स्ट। पढ़ मोटकी, तहिन पढ़। इन्हें आर्या बहनी है, ये बहुत बढ़िया बढ़िया कमेंट करत ही। ओकरे बाद है प्रियांशु यादव, प्रतापगढ़ वाले भैया, इन्हों कमेंट किहे रहे पिछले वीडियो में। पिछले वीडियो में अनिल भैया कमेंट किहे रहे, कहत रहे कि हमरा नौवा ले लिया, तो भैया अनिल भैया जौन है सरैया वाले, उन्हों कमेंट किहे रहे। ओकरे बाद नारायण पटेल भैया, नवाबाद सुजानगंज जौनपुर वाले भैया, इन्हों कमेंट किहे रहे भैया। और राम मूरत कोरे भैया कमेंट किहे रहे, कहत रहे कि भैया हम आप सबका वीडियो बहुत देखी थी, नीक लागत है इनका और बहुत शेयर करत हैं। तो राम मूरत कोरी भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका। दिनेश कश्यप भैया कमेंट किहे हैं, नीरज यादव किहे हैं, दिव्या चतुर्वेदी सिद्धार्थनगर से किहे हैं कमेंट। ओकरे बाद आर के सिंह पाल भैया हैं सहडाडी मिर्जापुर वाले, ये भैया हर वीडियो में आप कमेंट करत हैं, तो बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। ओकरे बाद अल्ताफ हुसैन भैया हैं, गुंजन चौधरी बहनी, इन्हों बढ़िया बढ़िया कमेंट करत हैं अपने वीडियो पे। हाँ, हाँ, गुंजन चौधरी बहनी बहुत नीक किया है, बहुत बढ़िया बढ़िया कमेंट करत हैं, तो बहुत बहुत धन्यवाद बहनी। गुप्ता जी के कमेंट आए बा। ओकरे बाद पिंकी सिंह, हरिकेश शुक्ला भैया हैं, अश्वनी शुक्ला, एस पांडे हैं, ज्योति पटेल बहनी कमेंट किहे हैं, कहत रही कि वीडियो बहुत बढ़िया लागत है आप सबके, तो बहुत बहुत धन्यवाद आप सबके। रेखा पांडे बहनी कमेंट किहे रही पिछले वाले वीडियो पे, शैलेंद्र कुमार है, गीता सिंह बहनी, इन्हों बढ़िया बढ़िया कमेंट करत ही, तो बहुत बहुत धन्यवाद गीता बहनी। दीदी, हमहू पढ़े दिया कुछ कमेंटवा। जीजा, तुहिन मिलके पढ़त हा। अरे यार सढ़ुआइन, तू पढ़ा, पढ़ा। तुहिन का हमें यहाँ सबसे ज्यादा समूहात है। बी के शर्मा भैया कमेंट किहे रहे, कहत रहे इनका वीडियो बहुत नीक लाग पिछला वाला। और सत्यम भैया कमेंट किहे हैं, गुप्ता प्रसाद मिश्रा भैया, ओकरे बाद गंगा भैया, मीना कुमारी जौन है, उन्हों बहनी कमेंट किहे रहीन, कहत रही बहुत बढ़िया वीडियो बनावत है आप सब, बहुत नीक लागत है, आपके बहुत बहुत धन्यवाद। जितेंद्र कुमार भैया कमेंट करे हैं, इन्हों बढ़िया बढ़िया कमेंट करत है अपने हर वीडियो पे। रमेश यादव भैया किहे हैं, सुरेश कुमार भैया किहे हैं, ओकरे बाद है विवेक भैया, इन्हों बढ़िया बढ़िया कमेंट करत है। अंश शुक्ला भैया कमेंट किहे हैं, अश्विनी शुक्ला और राम लगन राज भैया, इन्हों का वीडियो कहत रहे बहुत नीक लागत है, इन्हों नीक नीक कमेंट करत है, तो बहुत बहुत धन्यवाद आपके। अब थोड़ी रुका हो सढ़ुआइन, कुछ कमेंटवा हमरे लगाए बा स्पेशल वाला, स्पेशल तोहरे लिए भैया लोग कमेंट किहे हैं। जानी सढ़ुआइन, तुहका पसंद करे वाले भैया लोग के बहुत बड़ी लिस्ट बा हमरे लगे। का जीजा, तू मजाक करत है? अरे मजाक नहीं करत है, अभी लिस्टिया पढ़ के सुनाओ, अबे बहुत बढ़िया बढ़िया कमेंट करे हैं तोहरी ते। सुना, राम पदारथ भैया, शिवम मिश्रा भैया, संजय चौहान अमेठी वाले, आलोक कुशवाहा, और ओकरे बाद अमरेश पाल, दिलीप पांडे, जेपी पांडे भैया, विनय बहादुर, ओकरे बाद हैं बिलाल सईद भैया, श्रवण यादव, आलोक कुशवाहा, मनीष कुमार, रवि पाल, रमेश यादव। बस सुनत जा भाई, बहुत बड़ी लिस्ट बा। हमें लागत बा ये वीडियो में पूरा ही ना होई। करेला प्याज वाले भैया, ब्रजेश प्रजापति, नीरज यादव। अरे जीजा, कितनी बड़ी लिस्ट हो गई बा, तोहार तो लिस्ट ही नहीं खत्म होती है। अरे सढ़ुआइन, बस सुनत जा, अबहीं तो शुरुआत के है। अरविंद कुमार भैया, भूपेंद्र सिंह भैया, रंजीत वर्मा, ओकरे बाद के के मिश्रा भैया, ओकरे बाद मीना कुमारी बहिनी हैं, ऋतिक पांडे, ओकरे बाद मुकेश कुमार, भारत कुमार भैया, मिस्टर कुमार हैं एक जने, संजय चौहान अमेठी वाले, शिवम मिश्रा भैया। ये सब जाना थी का कमेंट करत हैं? ये सब भैया कमेंट करे आए, कहत हैं भैया बनवारी अपने सढ़ुआइन के नंबर दे दिया। आय राम हो, हमार नंबर मांगत हैं सब जने। हाँ सढ़ुआइन, तो इनके सबके लिए तू काव कहे चाहबू? काव कही, हमरे तो लागत है शर्म जीजा। बताओ, इनके तो हमार मोबाइल नंबर मांगत है। इनके सबके लिए हम इतने कहा कि सेब खाओ, संतरा खाओ, चुकंदर में क्या रखा है? सेब खाओ, संतरा खाओ, चुकंदर में क्या रखा है? अरे हम तो आपको दिल से चाहते हैं, मोबाइल नंबर में क्या रखा है? वाह, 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 सढ़ुआइन, अरे वाह, गजब। अरे भैया, तोहरे सब राजू झूठे परेशान है। अरे राजू, हमरे सढ़ुआइन के बियाह तय हुए वाला बा राजू, तोहरे सब वहीं डिस्टर्ब कर दिया था। गौरव सिंह भैया कमेंट किए हैं, स्पर्श भैया, ओकर बाद चंदन पटेल भैया कमेंट किए हैं, प्रजापति राहुल भैया कमेंट करे हैं, प्रतापगढ़ वाले, चिबिला वाले। गोविंद मौर्य भैया कमेंट आवा बा, जौन दिल्ली में रहत है, संजय चौहान भैया इन्हों कमेंट किए हैं, विनोद भैया कमेंट किए हैं, अमन हसीब भैया कमेंट किए हैं। अरे चिपलुआ के बप्पा, अरे तनी हमहू पढ़े दिया हो, अकेले पढ़ी डारत हा कुल कमेंटवा। अरे पढ़ ले मोटकी, तहूँ पढ़ ले। साक्षी बहिनी कमेंट किहे हैं, ओकरे बाद रमाशंकर सोनी भैया कमेंट किहे हैं, पवन सिंह कमेंट किहे हैं, कनिक राम, आशीष कुमार, उसके बाद है मुन्ना शुक्ला भैया, इन्हों बढ़िया कमेंट करत है। विवेक यादव भैया कमेंट किहे हैं, अम्बेडकर नगर वाले, राम प्रताप गुप्ता भैया कमेंट किहे हैं, जयंती मिश्रा बहिनी कमेंट किहे हैं, इन्हों अपने हर वीडियो पे कमेंट करत हैं नीक नीक, तो बहुत बहुत धन्यवाद जयंती मिश्रा बहिनी। पवन लाला भैया कमेंट किहे हैं, प्रियांशु यादव भैया किहे हैं, हरीश चंद्र भैया किहे हैं कमेंट, पंडित अमित शुक्ला, लालू प्रसाद, सत्यदेव यादव, ओकरे बाद ये का नाम, लवकुश शुक्ला भैया कमेंट किहे हैं, लिखे हैं आपका वीडियो बहुत नीक लागत है, तो धन्यवाद भैया आप सबके। दीदी, हमहू पढ़ दिया कुछ कमेंट। हाँ, हाँ, पढ़ ले बहिनी, तुम पढ़ ले। विनीत कुमार, अविनाश भैया, अविनाश भैया कमेंट किहे हैं, पूछत हैं बनवारी, मतलब जीजा के, जीजा के मोछिया का होई गई? जीजा बताओ, तार मोछ का होई गई? अरे भैया, वो तो बहुत बड़ी घटना होई गई हो। जाने भैया, लॉकडाउन में बढ़ गई रही राजू दलिया मोछिया, और बहरवा नौवा दुकानियो नहीं खुलत रही, तो हम सोचन लावा घर में यार मारी सफा होई जाए। हाँ भाई, दढ़िया बनावते रहन यार, बिलेटवा लाग गए सार मोछिए यार, एक बारी घटा बढ़ी होई गए। हाँ यार, फिर तो पूरा साफ है करे के पड़ा। सढ़ुआइन और पढ़ा गो, और का पूछे हैं भैया लोग? हाँ, आगे प्रशांत भैया पूछत है कि महीना भर में कई दाएं आप नहात है? अरे यार भैया, हम तो रोजे नहाए राजू, डेली नहाए में कौनो ओस नहीं कसर। अरे वो तो हमहिन का पता बा कि केतना नहात है तू। कहत है अब भैया लोगन के सामने हमार मुंह न खोलवावा। अरे भैया, ये तोहरे सब ई मोटकी के बात विश्वास न किया हो। चला सढ़ुआइन आगे पढ़ा तू। हरिशंकर मिश्रा भैया पूछत है कि तोहरे घरे में गुलगुला बनत है कि नहीं? अरे भैया यार, कस मजाक कर दिया तू। गुलगुला वो हमरे घरे न बने, बनवारी पांड़े कब्बो गुलगुला छूट सकत है? अरे भैया, गुलगुला तो हमार फेवरेट चीज है। हाँ, बहुत नीक लागत हमें गुलगुला। यही से 2-3 दिन बाद जरूर बनाई थे गुलगुला। वीडियो भैया बहुत लंबी होत बा, तो भैया ये वीडियो में जेके नाम छूट गया हुआ भैया, तो माफ किया भैया। और ये वीडियो नीचे भैया कमेंट कर दिया, तो अगले वीडियो में भैया आपका नाम जरूर लियब। हाँ भैया, नीचे बढ़िया बढ़िया कमेंट करत जा, आप सबके कमेंट पे अगला वीडियो जरूर बनाउब हम। हाँ बहिनी, आप सब ये वीडियो नीचे नीक नीक कमेंट कर दिया जा, हम आप सबके नाम सबसे पहले लियब। हाँ। भैया वीडियो तनिका नीक लाग होए तो जल्दी जल्दी भैया वीडियो को लाइक कर दिया जा, एका शेयर कर दिया जा खूब भैया। आप सब भैया सपोर्ट करें हमें, और ये चैनल भैया नवा है, एका जल्दी जल्दी भैया ज्यादा से ज्यादा आप सब्सक्राइब करें और शेयर करें खूब, और कमेंट करके बतावें भैया कैसे लागत वीडियो आपका। नीक नीक बढ़िया कमेंट करा जा भैया, अगला वीडियो में आपके नाम जरूर आए।